दे यार, रोज साला का बांसे टूटा रहा था। ये बड़ी अच्छी बात कही है। पता नहीं कि तोड़ डाल बांस वांस कुछ नहीं क्या। या देखा तार लेके जात बाटे, या गदाला ले बाटे, चल दी बांस गाड़ी 3 दिन। शाबाश बेटा। काल शाम की पूरा धानो चड्डा है यार, का करी, चला तो चलते ही गाड़ी। पता नहीं कौन की माँ चोदा रोज बांस तोड़े रहत है, अगर मिल गई ना तो यही कहती चापब, गाड़ी में चापब, जान ले, ऐसे कही, ऐसे, ऐसे। रोज यार एक न एक बांस साला टूटा रही कतो। भोसड़ी के बड़ा बड़ा इतना इतना पेला लाइक भोसड़ी साँड़ घुसा रहती ने माँ। तो ये कौन बात है बतावा? का भाई लोग? हाँ? मान ले चला ठीक है, हम मनाई इतना पेला लाइक तो मान लो भोसड़ी चलिए। इतना इतना पेला लई है तो वही में चार चार गो भोसड़ी भरत ही। अब तू बतावा, का होई? अब एक तो मैया चोद दी हैं। यह देखा, अब बतावा। केहू मादर चोद आज का बा। एक तो भोसड़ी के यहाँ बड़ा बड़ा पेड़ लगी भोसड़ी, साँड़ भैंस है वहाँ, आज यहाँ है, और दूसरी ही वरत बतावा लो। अब एक काम भोसड़ी के, एक घंटा निकारी का। निकर तेरी माँ। यही नहीं, अभी और सुनिए। बेकार है, आय और जाय के कैसे कार हन? ये बड़ी अच्छी बात कही। रुक रे, हाल में। भारी मिस्टेक हो गया सर। यार, देखा दे नहीं आता, इनका फोटो बनाओ, कह रहे कि डायरेक्ट बस का रास्ते में बनाया है, अब चला रहा है। बस। ये ससुरी कही तो और इधर उधर घूमत रहता। आओ, आओ, अभी तार गांड काटा जान। कहाँ रहे, वहाँ अंडा दे रहा था। ये अंडा देत रहे। कितना दे अंडा? पकड़वावा है का? पकड़वावा है का? एका, एका, एका लावा, एका। एक हमका द्या। ये क्या है? चलता। चापा। अरे यार। नवा टायर लगवा है। आज तो नहीं आए। का कहते हैं यार, पैसा वगैरह रहा नहीं ना, देखा आधार कार्ड, आधार कार्ड या देख ले। हाँ, कल तक चलबे, हाँ, तार नहीं बांध ली नहीं तो कल। कल चलबे, हाँ, ला रे, करवाए। रोबे का? कराए रे, मैं पर्ची हेराई है। पर्ची हेराई है। सरकार? क्या? अगर एका तोहरे गाड़ी में क्या बक रहे हो, मादरचोद? हाँ? लेकिन तोहार छेदवा इतना बड़ा बा। हाँ? तो सरकार सिगरेट पी गया? नहीं। अरे पी गया, कमरा वाली। अरे नहीं, नहीं। क्या हाल है? मजे में? हाँ। भैया हमारा दोस्त है, यहाँ पे पर है, देखत हा। हाँ, हाल। अरे तू मर गया, इस तरह कंजहरी बनाई दी भाई, इस तरह। हाँ, हाँ, अरे तू यार, क्या दाव माता। बाबे, कुंभा जी तेला था यार तो। माता रे गो भाई। पिछवा काया लटकत है तोरे? सरकार, सरकार, पिछवा हालत है कुछ हो। माँ बेटे होता। वाह, बेबी सुपर वाला। क्या बोलते हैं? माँ तेरे हाथ पकड़ ले। रुक जा। कहाँ आई थे? कहाँ है? पहले तेल ही बताइए, कहाँ? यही नहीं, अभी और सुनिए। क्या? ये क्या बक रहे हो, मादरचोद? घुमावा, घुमाई के हमका। अब ओका घुमावा, ओका तू घुमावा, ओका पकड़ के अब तू। ला पकड़ा। रुका, छोड़ दे। अरे ससुरी तो और गिरा भाई, वही मेरा टूटा है रे। कि माँ खुदे मारे कसम भगवान अगर मिल गए ना, तो हम तुम्हारे मुंह से सुनना चाहते थे। तो पेड़ और माता को दूध जाके, ऐसे कही दे माता को, मैं ये जान लिया। बताओ ना। वो का नहीं है, बस ये भगवान जी को भी पता चल, ठीक है। हमका गत्ते बीती, आज संझा होइ गई, का गचर गचर। सीधा हो गई। ए, जा, इनके खड़ा रहे, हाँ। और गिरे तो तुहूँ को भाई बताओ दिया हमको। खड़ा रहो ऐसे। यही लो मादरचोद ही लटकत है। आराम से रहे, हाँ, जाते चल दे देता। हाँ, और गिरे ना। एकदम सही है। और ऐसे ही देखा सारे कहते हिले रे तुम, हिल ना। रुका तो कभी तो भाई। बहुत बड़ा बड़ा पेलहर लगी हो हर गई। न्याओ, हिलावत है, ए, तू हिलत हा सारे। अरे माँ चोदे। हाँ, लंडिया चोदा, ये, ऐसे, ऐसे खड़ा हुआ, ऐसे। ऐसे। आपके समझाओ, तो हाँ, लौंडिया के माँ दौड़ी जा। क्या? ये क्या बक रहे हो, मादरचोद? ऐसे रहा, एकदम से।